अरे भइया, तू ई पेड़वा के निचवा बैठ के का करत बाटेउ? गउँवा में सब होली खेलत बाटे धूमधाम से, डीजे बजाए के नाचत गावत कूदत बाटे, और तू पेड़वा के निचवा बैठ के भजन कीर्तन करत बाटेउ। कहूँ भांग वांग तो नाहीं पी लिहे हो भइया? भांग वांग तो नाहीं पिए हो? जाओ मर्दे निरहू भइया, दिमाग ना खराब करो, ठीक बाटे? वैसे तो सारे का हमें किस्मत में पनौती लाग बाटे, और पनौती लगावे तू ना आवा, जानी पाया है? एक तो दिमाग वैसे हमार सुबह से ना चौपट बाटे। अरे का भवा, का भवा तोहरे दिमाग के मर्दिया? हमहू से ना बतावत हो। होइ सके तो हमरे बनावे लायक हुए, हम बनाई देई, होइ सके तो बनाई देई। बनाई देबो, बनाई देबो, हमार दुख परेशानी हर लेबो तू, आय, हर लेबो? खाली खाली परेशान करे चला आया बाटे मर्दे। अरे महाराज, पहले बताइबो तो, वैसे तोहर दुख परेशानी हम हर लेबे, आय? बताओ तो पहले का भवा बाटे तुहे? तो बात ई हवे यार ना, कि जौने से हम बात करी थे, जौने से हम प्यार करी थे, अपन दुनिया मान चुका ही उनका ना, वन्ने हम रंग लगावा चाही थे। अब फोनवा पहिया बताए ना कि तोका रंग लगावा चाही थे, बगियावा के पिछवा वाले बरगदवा के पेड़वा के नीचवा चले आयो। लेकिन तो का बताई यार, कब्बे से नाहीं बैठा बाटी, अबहीं तलुक नाहीं आए ना, अबहीं तलुक। का बताई राम जाने, हमार दिमागवा मकवा ना एकदम से ना सुन्न होन जात बा। ए महाराज, कौनो जरूरी बाटे कि बरगदवा के पेड़वा के नीचवा आवे? अरे औरो कहूँ आ सकथिन ना। चलो गाँव गढ़ी के याहर वाहर बाजू वाजू घूमा करो, ठीक बा? जैसे देखियो कि गाँव से बाहर निकलत बाटी, पीछे पीछे अपन चला जाओ, अपन रंग लगाए लेओ, बात खतम मर्दे। रंग तो लगावे के बा तुमका। यार हाँ, हम्मर रंगे लगावे के बाटे, का बताई, जब तक ओका रंगा लगाए नाहीं लेब ना, तब तक होली हमार मन से खेल नाहीं जाई, होली हम खेल नाहीं पाइब। देखत हो, देखत हो यार, बाल्टी भर रंग ले भरे बैठा ही, लेकिन का मजाल हम केहू के ऊपर छोड़ देई, केहू के ऊपर मार देई। अच्छा हाँ हाँ, चलो चलो गाँव की ओर चला जाए, देखा जाए अपन उन्हीं के घर के आजू बाजू रहा जाई। देखो ना, जैसे घरा से ना निकलत बाटी, वैसे तुहू अपन वहाँ से निकर दियो, चल दियो, बात खतम मर्दे। जाए के अपन रंग लगायो बढ़िया से ना, अपन होली होली खेलो दुनो जने। गजब भवा गजब, तोरो आइडिया ना बढ़िया बाटे, बहुत बढ़िया दिमाग लगाए तहू, नाहीं तो हियाँ बैठा बैठा हम सबियर हो जाते, पता लागत वो अउती कि ना अउती, कोनो भरोसे नाहीं रहा। लेकिन चलो पहले गाँव में तो रहा जाई। चलो होली है, अरे होलिया में, होलिया में उड़े रे गुलाल, होलिया में उड़े रे गुलाल, गोरी तोहर याद आवे, होलिया में उड़े रे गुलाल, गोरी तोरा याद सतावे। ई का बे? ई कौन गाना गावत बाटे? लागत है हम्मा हम्मा कहत रहे भांग खाए, तही खाई लिए है का? चला खेली आई, चला खेली आई गाँव में होली में होली हो, चला खेली आई। होलिया के मार पिचकारी, होली में बड़ा मजा आई हो। चला मर्दे चला, तुहू अटंगे फटंगे गावत बाटे एकदम से ना। कहाँ सुर बा, कहाँ ताल बा, कहाँ तू हो, पता नाहीं है। अरे मोरे रमवा रे रमवा, रंगा से नहुआई दिहिन दादा रे दादा, इतना कुल हमरे तो छुटबे ना करी अब बापा। ए दीदी, ए दीदी, देखा ना जेठ जी के, देखा ई। का हम देखी, का हम बोली, मने होली के त्योहार हुए, रंग डाले के त्योहार हुए, तो डलते हैं रंग, ओमे हम का बोल सकित बा दादा, हमरहू पर तो फेंके है सबेरे सबेरे हुए। ओ रंग बरसे भीजै चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीजै चुनर वाली, रंग बरसे, एन्हे डारी रंगा हो, वन्हे डारी रंगा, गाँव भरे घूम घूम सबके डारी रंगा। अरे ए कलुआ के बप्पा, का बात बाटे? तोहरे बच्ची नाई देखात बाटी। मने बताओ, आधा एक घंटा होई गया गायब होए वन्ने। कहाँ गवा बाटी आखिर में? कहाँ गई होए? देखात नाई बाटी। अउती हमरे सबके साथे थोड़े का होली वोली खेलती, कितना बढ़िया रहता है। कहाँ गायब होई गवा बाटी? तू देखे ओखे बाटे कहूँ कि नाई? अरे कहाँ गए होई हो, कहाँ गए होई? गउँवे महिया होली वोली खेले गए होई, अपन जनते बाटिउ। गाँव महिया दो चार छाटू बिटिया बाटी, ओकर बहुत पटरी खात हवन सना। तो उन्हने के लगे गए होई रंग उंग लगावे उनके सबके। अरे यह कोई जान लियो जेठ जी, गउँवा महिया दो चार छाटू ही लतखोरा लड़के हैं कि जवन बहुत बड़ा हरामी है, बहल लेकर करत रहत है हमेशा चौबीसों घंटा। अरे तुहे का लागत है, जे हमरे बहिनिया के ऊपर आई गलत तरीका से रंग डाल दी है या गलत नजर डाल दी है, वह ये गउँवा महिया सही सलामत से रह पई है? अरे काट के गंगा में प्रवाहित करा दे, प्रवाहित हम। अच्छा अच्छा, चलो ठीक बाटे, जब ऐसन बात बाटे तो चलो गउँवा महिया अपनहु सब गाँव में होली खेल ले गई, वैसे देख ले भी कहाँ गई बच्ची, का करत बानी, केकरे क्या गई। हाँ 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 हाँ, चलो चलो चलो, देखा जाए अपनहु सब कहाँ गई कहाँ नहीं। ए यार रानी, बड़ा लेट लगाए दियो, कसम से बताइत बाटे, तोहरे बिना एकदम हम पगलान जात रहन, चैन नाई रहा हमरे तन के भर कि हाँ हम तोहरे रंगा नाई लगाए पाइत बा। अब आई गई बाटे ना, अब तोहे हम रंग लगा लिहन बाटे, बड़ा सुकून से अब होली खेलब हम, बड़ा कायदे से होली खेलब, एकदम से समझ लो कि जियरा कहीं एकदम सुकून मिल गया। अरे का बताई तुमसे, सुबह से एकदम परेशान है हमरे भैया भाभी सब जने, हई बनाओ, हऊ करो, हई कह दियो, हऊ कह दियो, एकदम से जीव कच्चा कह दे रही ने के काम बताए बताए कहिया। अब यह जाए कहिया थोड़े के फुर्सत मिला रहा तो भागी भागी आए, हम कहें चली तोहरा रंग उंग लगाए आई हम। अरे यार तुमसे का बताई हम, सबरवे से ना तोहरे बिना एकदम से ना चैन नहीं मिलत रहा, चैन। उ तो निरहुआ आए का हमें कहे कि गउँवे में यहाँ चलो अपन देखो उनके घर के आरी बगली, जैसे निकली है अपन घर से ना तैसे अपन आगे पीछे लगाई लियो कहूँ रंग, ठीक बाटे? यहाँ बैठा कोने में, यहाँ कहाँ पता रही वरना कि कहाँ बाटे कहाँ नहीं बाटे हुए। ए तो बहुते ठीक किया जौन चला आए गउँवा में, उतना दूर हम ना आवे पाई, जान पाए बाटे। भैया भाभी हमरे पूछे लगते तुरंत, "कहाँ गई, कहाँ गई, कहाँ गई?" ऐसा ना हो कहूँ हमरे पिछवा पिछवा आवत हो, हम देखे तो बैंड बाज जाई तोहर। आवत नाई है, आई गए, आई गए, ई कहो, ठीक बाटे, आज तो बैंड बजाई, डीजे बाजी डीजे। अरे मोरे बाप रे बाप, ई तो भाभी का आवाज लागत बा दादा, लागत बाटे आज तो एकदम से खैर नाई, आज तो 12 बज गया हमार। अरे बाप, अरे बाप, रंग लगवावे आई ही है, नाक कटाई दिहु, नाक कटाई दिहु। इहे दिन देखे खत्ती, इहे दिन देखे खत्ती हमर सकर राखे रही, रंग लगवावे आई गौवा महिया तू। मने एकर ढिठाईपन देखो, कैसे आइ के रंग लगवावत बाटे बहिनिया से हमरे। आज तो इनका हम बोटी बोटी काट के गंगा में प्रवाहित कर देनी हन, तो ही लागे फिर कहियो का, आज तो इनके खैर न रही। अब का होई हो, अब का होई? लागत बाटे हमार तो बैंड बाज जाई, बैंड का बाज जाई, हमार देहिया के नसिया नसिया के मसाज होई जाई आज। आज तो हालत खराब है समझो। एक काम करो, तू चुप्पे ना, सीधा इसे भागो एक सरपट्टा, और कहूँ रुक्यो ना, गाँव में यहाँ दूर तो दिखाई ना पड़ो तू। ओकरे बाद ना हम कुलिये संभार लेबे। बस इतने करो खाली खाल, ये लोग के हाथे ना आयो, वहीं हाथे भागो भर्रा। भैया बाबू बहिनी, हमें भागे दियो अब। आज के वीडियो बस यहीं तक है। वीडियो अच्छा लगा हो चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और कमेंट करके जरूर बतावा जाए। और होली के महापर्व पहिया आप सब कहिया होली के शुभ अवसर पर बहुत बहुत बधाई। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।